और सब? ठीक है। बढ़िया है? हाँ, बढ़िया। आज बड़ी नीक लागत हो भौजाई। कहिया बेकार लागत है भैया? तो अपने नंबरवा दे दियो। रुको दहिजरी पूत, तुम्हें पास नंबरवा देत है, रुको, ये नंबर लिया है, आवा ये। ए खदेरू भाई। का हो? एक बात नाहीं जान पाए? नहीं, जान तो नाहीं पाएन भाई, बताओ। अपने गाँव में बहुत डेंजर एक ठो चिरई आए है दोस्त। अच्छा, माल आए? हाँ। तब? उनके यहाँ काव कहत हूँ, नहीं, मंथरा काकी यहाँ। ओ, हमें लागत है यार, उनकी बहिन के बिटिया हुए। अब कोई हुई भाई, लेकिन बड़ी डेंजर देखात ही। तो देख आइस का? हाँ यार, वो आवत रही जैसे ना, हाँ। तो रस्तों में यहाँ हम देखे ना ऐसे कि भाई कवन हुए आवत ही। हाँ, तब? और उन्हीं के सथवा रही। हाँ। तो गाँव में एक ठो छोटे लड़का से पूछन कि के हुए, तो सार कहे हमार मौसी हुए, भाग गवा। ओहो, तो एकर मतलब तू कुछ कही नाहीं पायो, खाली देख पायो। कही नाहीं पाएन तो कवन दिक्कत है? अबहीं तक उनके पटीदरिया में यहाँ उनके ऊपर डोरा डालत रहन, भौजाई के ऊपर। हाँ। अब उनके ऊपर निगाह लगाई। लेकिन भाई यार, छोड़ दियो का खरती हम्मे यार। हम एक बात बताई दी भाई। हाँ? ना हम तोहार हाथ पकड़े हन, ना तू हमार हाथ पकड़ो। बात समझो हमार, हम जुगाड़ लगाई थे, अगर भौजाई पे यहाँ लाग गया तो हम छोड़ दिए। अच्छा। और ना लाग भाई तो हम तो डोरा डालब। या काम करो, तुहूँ डालो भाई, अगर तोहार बैठ गवा तो हमसे बताई दियो कि हाँ हमार भाई मामला सेट है, तो हम ना जाब। पीछे ना जायो? हाँ, पहिले ना जाब भाई, लेकिन जब तोहार होइ जाई, मामला सेट होइ जाई, तब ना जाबे। अच्छा। और ना तो जाबे जब तक हम। सेट होइ गए। पहिले अरे सेट होइ जाई भैया, हमरे अंदर बहुत बड़ा टैलेंट है, तुहका का पता है? हाँ, वह जानी था, नहरिया पे यहाँ रोके रहे कुल मिला। अरे नहरिया रोके रहे, अब देख लीन ना तब रोकबे करी है, लेकिन अब का है कि अब हियाँ बच बचाए काम करे के है ना। ठीक है, तब चलो, हम तो जाई थे अब वहीं। बुआ हो। हाँ बहिनी। 2 दिन का टाइम निकाल के आए हैं, पप्पा आवे नहीं देते हैं। आए गए तो बढ़िया केउ बहिनी, 10-15 दिन रहा, घूमो, टहरो, खाओ, पियो। तोरे पप्पा से हम बतवाई ले। काकी नमस्ते। नमस्ते भैया। और का हाल है? ठीक है, निचवा काहे बैठा भैया, ऊपर बैठ जा। अरे ना, ऐसी पटिया टूट रहा तो हम कहे। ठीक। वैसे बैठ जाए काकी? बैठ जाओ, जो तार जीरा कहा। ठीक है, ठीक। ये हो बुआ? जगह दियो थोड़ा। तू हमें काहे छुअत है भैया? देख लो, ना जान ना पहचान, मैं तेरा मेहमान है, हम भैया कहीं से कह दी। हम इनके बुआ लागी भैया। अच्छा, तो तू बुआ लागो, हाँ, तो हमें भैया ना कहा भाई, हमार नाव है विकास और वो खदियरू, दुई नाव है हमार। तो हमें कौन पता नाव? विकास भैया हैं गाँव में। हाँ। ठीक है। तब कैसे चला आयो आज अरिया टहरे? अरे काकी, ज्यादा दिन भर तहार हाल चाल ना लिहत ना, हाँ। तो हम कहें चली हाल चाल ले ली भाई। काहे ना आवत हमरे घर, अम्मा हमरे पूछा रही तू का? तो घरों में तो दुनिया भर काम रहत है भैया, का करे, घर देखी कि। अरे हमहू देख लिया करो। हम छुआ वो ना, ठीक है, विकास तोहार नाम है तो विकासे कहा, लेकिन छुआ ना हमें। अच्छा देख लो काकी, मने छू लेनी, नहीं तो ये कट गई। नहीं भैया, काहे? अरे बुआ, तुहू ना बोल पावत हियो। तब का बोला भाई, तू का, मने कुछ गलत करे थे? कुल सही लड़के हैं, हंस वस ना आए हैं लड़के। डरात ही झूठ है। अब्बे कौनो काम लागी या पचारे तू का फुल्की खवाए कोई तो ई ना है कि इनके घरे की क्यों खवाए लई। काकी हम ही कही है कि ले जाओ खवाए लाओ। ना, हम तोरे साथे ना जावे। ये काहे? नहीं। अरे हम बहुत नीक लड़का हन। बाजार मतलब तुका गोलगप्पा खवाए ला बंगलिया खिया से। काकी कितना मशहूर है अपने बजरिया में। हाँ, तब नीक बनावत है गोलगप्पा। वो तो है मुँह पे लिखा है। का लिखा है मुँह पर? कुछ नहीं, जौन तुसे काम हो कैले जाओ। तो हमार तो काम जाता तुही से है। मने हमसे कौन काम है, ना जान ना पहचान। ये का भैया, दिवस कौन काम लागत है? वो काकी तू समझत ना आयु बतिया, जैसे ये पढ़त ही भाई ना? हाँ, पढ़त ही। कई में हो तू? इंटर में। वाह, लियो, देख लियो, फरवरी में यह इम्तिहान है। और इंटर हमारा वसो है, तो दोनों जने साथे बैठ के पढ़ा जाई, बढ़िया याद करा जाए, है ना? तोरा फिजिक्स आवत है? हाँ, आवत है। तो हमें बताए दियो, हम तुका बताए दियो, हमरे मैथ बहुत आवत है। तुम मैथ लिया ना? मैथ हम लेवे नहीं करे ही। अरे तो ठीक है, कौनो दिक्कत, हम मैथ ऐसा लाई लिहन है, पूछत रहन, मान लियत रहन, ठीक है। बाकी बायोलॉजी हम बहुत बढ़िया जानित है। हाँ। कला तू लिहा ही हो? नहीं। हिंदी लिहा ही हो ना? हाँ, हिंदी तो है ही है। तब का, तब तू हमें हिंदी में है ना जीवन परिचय याद करवाई दियो। हाँ, हाँ, ठीक है। हमरे घरे भेज दियो इन्हें का कि आए आज रात के। राते कौन काम, हम ना पठइबे। पढ़ाई लिखाई रतिये में तो करा जात है। नहीं, पढ़ाई को तुम्हें तो हमरे घर चला आए, दिने में पढ़ाई जो, राते कौन पढ़ाई हुआ था? अच्छा, हे, तो हम नौवा का है? ओहो। का? घुसा जाओ, का करे को अतना दूर से पूछा था? काकी, इनके नउवा बताई दो बस। खुशबू नाम। खुशबू नाम है। खुशबू, खुशबू, खुशबू। एक हम सही में आदत सही नाहीं लागत। बहुत नीक लड़का रहा, तू वहीं देखिस तो पता नहीं कौन मेर के नियत खराब होइगा, बतुआत है दूसरे मेर के। जा बुआ, ओकरे मुँह पे लिखा है कि उ छिनरा है, हम ओकरे साथे जावे तुमका लागत है, नहीं जाऊँगा। देखत नहीं कौन में घुसर घुसर बतुआत रहा। तब का? अरे राम हो, भौजाई का हाल? ठीक है हाल चाल भैया, अपने बताओ। बढ़िया है। का करत हो अकेले बैठी? बैठी है ना ऐसे। अच्छा, अच्छा। और सब? ठीक है। बढ़िया है? हाँ, बढ़िया है। आज बड़ी नीक लागत है भौजाई। कहिया बेकार लागत है भैया? ना, आज कुछ ज्यादा नीक लागत। हम रोजे ऐसे लागत है। हाँ। यही से तो गउँवा वाले ताकत हैं खाली तोहीं कहीं। तब ताक के का करे हैं? हम ही रह जाते तो यही रह जाई। अरे हाँ, बतिया सही है। ये बताओ, तू काहे गुस्सा से बोला करत हो आखिर? हम गुस्सायत कहाँ हन भैया? गुस्सात ना हो? नहीं। अच्छा हे भौजाई, हम नीक लागे थे तो भर देखो तो। ठीक तो लागत हो। ठीक लागे थे ना? तब कुछ सोचत ना हो हमरे बारे में? का सोची? अरे जैसे अब नीक लागे थे तो कुछ सोचो भाई। तो हम का सोची? सोचे क होई ते आवे वाला हुई तोहर मेहरारू ते सोची, हम काहे सोची? अरे अब जैसे भौजाई हो भाई तो गाँव गढ़ी का तो ना सोच सकत हो। हाँ, अतना सोच सकित हन कि तू देवर हुओ, ठीक है? हाँ, हाँ। तो बस उतने रहबो। सही बात। हाँ। भौजाई, हमें लागत है कि चुरिया नवा नवा पहनी हो ना? हाँ, तो तुमसे का करावे के है? अरे, करावे के ना है, जैसे कुछ चीज ऐसा होत है कि मैचिंग मिलत है तो बड़ा नीक लागत है। जैसे देखो साड़ी, ओकरे ऊपर ये जैकेट भाई पहने हो नवा नवा। तब का करी, है तो पहिनित हन। साल भी नवा नवा है। तुहूँ तो या पहिन वहिन के बैठा है। अरे भाई, हम चाहे जितना पहिर ओढ़ ली, हम नीक थोड़ी लागत तोहरे निहाई। आखिर हमारी आदत हर का है? कुछो ना है भौजाई, अब काहे मतलब हमरे ये है कि गाँव में, हाँ, एक तो तुही सिलपाथर धोए के नीक भौजाई। तोहार हम मतलबा समझित हन, यार धई तो ना दे। अरे भौजाई, कुछ गलत ना समझो, ठीक है? हम तुका कुछ कहे थोड़ी है बस। बतिया से मालूम चलत है तू का कहा चाहत हो। समझ जाती तब तो ठीक है। हाँ। हे भौजाई, कितना नीक लागत है चुरिया ना। अब्बे लतवा से मारा। बहुत आया हो, जा यहाँ से। अरे भाई, हम कुछ कहा थोड़ी रहन, जैसे अब चुरिया यादे देखो कितना बढ़िया लागत है, हाथे पे जचत है, गोर गोर हाथ है, ओकरे बाद लाल लाल चुरिया, ओकरे बाद साड़ी हरियर हरियर। भाई, आज तो एकदम सुग्गा लागत है, सुग्गा। सुग्गा लागे चाहे जौन लागे, तुहसे का करावे के है? अरे, करावे के तो बहुत कुछ है भौजाई, जैसे कौनो काम हो बताई देबो तो कइ दिया करब। अच्छा, तो हमरे घरे काम बहुत रहत है। हाँ। वो काम बताई देबा, कइ जाओ, ठीक अरे है? ठीक है, तू हमरे बारे में सोचो भौजाई, हम तोहरे बारे में सोचब, काम होइ जाई। तू हमरे बारे में सोचा करो, हम तोहरे बारे में नाहीं सोचा, बस सोचा बस उतने भर कि जहाँ तक के चलाऊ रहो। अच्छा, चुरिया दिखाई दे भौजाई। चुरियावा ना देखाइबे, अब सही हम ढकेलब उधरे चला जाबो। तू ढकेल दियो, हमें कौनो दिक्कत ना है। सही है, ढकेल देबे। तो कौनो दिक्कत ना है हाँ, भाई। तो ढकेल देबे, चला जाबो। नहीं, सुधे बैठा रहा करो चुप्पे से। लागत है ईंटवा गड़ गई का। बड़ा नीक लाग भौजाई, बड़ा नीक लाग। जाई थे ना बादी माई। हाँ, जाओ, तोहर कामो नाई है। अरे दादा हो, सही सही धकिया दे। तब जाई था भौजाई। जाओ। शैतान निहायत मुँह उठाई चल दिया। उखाड़ दी घास वास निकाल दी वहीं से। बुआ नमस्ते। नमस्ते बहिनी, कब आयु? कल ही आयन है बुआ हम। हियाँ का करत हो पिछुआरवा? ये घसिया निकालत रहन, बड़ी घास है। अच्छा, अच्छा। और? ठीक है, अपने बताओ। हमारो ठीक है। कल ही आयन है, लेकिन बुआ आवे नहीं देत रही, आज चली गई बजारे। हाँ। तो कहीं कि जाओ नहीं बुआ के यहाँ रहाओ। अच्छा। हाँ। ठीक है, चली आई तब। खाना ना बनाई हुआ? बना ना, चलो खाई लियो। खाए है, लेकिन अब खाए ले, ठीक है? हाँ। नीक भई रहा बहिनी, अकेले ना आए रहे। मेरे गाँव में दो चार ठो लुक्खा बहुत हरामी हैं। अरे नाई जानी बुआ, कल हियाँ हम आए, वैसे एक घंटा के बाद एक ठो मोट मोट मनई आए रहा। और जवन मेर उ रहा कि का बताए, हमें तो एकदम लगा रहा कि उ छिनरा है। तो हाँ, ये छिनरा मेरे गाँव में, कुल बहुत हरामी हैं। सही में ही ना ते नाहीं निकरे जब तक बुआ नाहीं रहत ही। हाँ। बढ़िया ने ना आवा जावा करवा अकेले। हाँ, ठीक है बुआ, हम नाहीं आइब जाइब, तोहरे गाँव में बहुत डर लागत है। तब बहुत कुल हरामी है हमरे गाँव में, अकेले कहूँ नाहीं जाए आवे लायक है। तो अबहीं उखरबू कि चलबू घरा? नाहीं जाइत है, आयरन दिया का पनियो चलावे के रहा। हाँ। हाँ, तब काल चलवावा जाई पनिया। तो ई कुल सफाई फाई दियो, तब तक हम चली थे घरा। हाँ, ओका सफाई थे तो चलब आई थे हम। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, जा। निकाल दी ये। उठा, उठा, उठा। भौजाई? का हो भैया? का करत हो? ये पटरवा बहावत रहे। अच्छा, अच्छा, वो कहत रहन कि बाबूलाल आए रहा, थोड़े काम रहा उनसे हम्मे। वो का हरमिहवा का करबो पूछ के? अरे नाई, तोहरे घरा आवा जावा करत है, तो हम कहा होइ सकत है मौके पे यहाँ तोहरे न घरा हुए तो है ना, कहूँ गा है का? हमरे घरा आवा रहा निकल के, आने कहाँ गवा? भौजाई, नाई है मौके पे तो बताई देते, बड़ा हरामी है सार। तू का जानत भैया? तू का जानत, तू का कहत रहा? का कहत रहा? कहते जाई थे भौजाई तो हम्मे आँख मारत ही, एकदम टपाका लागत ही। ये सब कौन जरूरी है कहा को सारे? ओ, लागत है उनके चप्पलवा नाई परा है, उहे का याद करत है कि पर जाए। हाँ, अब तू सही बात कहियो। हम कही थे भौजाई ना, जब घर से बाहर निकरो तो एक ठो सरिया गरम किहा रहा करो, जैसे आँख तिरछा कइ के देखे तुहका ना मार दे, बस अखिए फूट जाए। हाँ भैया, हमहू सोचे थे कि उनके अखिया में यहाँ पियल दी कि आन्हर बन के बैठे। हाँ, ई बात ठीक कहे तू। जाओ सरसिंहवाने तो वो सीधा ना ताकी, तिरछे ताकी, ऐसा लागत है कि अखिए फूटा है। तू नाई जानत है, तिरछा काहे ताकत है सार? छिनरई करत है, छिनरई, छिनरा है ना वो। तो उनका छिनरई हमसे ना चल पाई, वही मेर के हम हन ना है। वही चीजिया। हाँ, तो अच्छा, ये बताओ, भौजाई, ये बताओ। भले हम देवर लागी थे तहार, मने हम देवर लागी थे तहार, कि नाई लागी थे? हाँ, लागत तो है। लेकिन आज तक तुमसे कहूँ मजाक किहन? नाय मजाक किहा हो, निकल मजाक करबो ना किहा भैया। अरे, मने तो हम्मे कौन जरूरी है मजाक करे के भाई, लेकिन हम कहा कि जैसे कौनो काम लागी, ठीक है? रात बिरात अन्हेरे अजवरे, तो तू हम्मे याद किहो, हमार नंबर लिहा है कि नाई लिहा है? है नंबर। तो फोन किहो, अब बाबूलाल से मतलब ना रखा करो, आवे तो जुरते भगाई दिया करो। वो का हरमिहवा से हमार कौनो कामे नाई लागत है पहली बार, हैं? हाँ। और हमार काम लगबो ना करी, असल मने छिनरा घटिया मने से हमार काम ना लागे। अच्छा। हाँ। कब जाई थे भौजाई? जाओ और का। कौनो काम लागी तो फोन किहो, आए? काम लागी भैया तो लगाई फोन। ठीक, ठीक, ठीक। जने जने ज्ञान बतावत है। खुशबू, का हाल? ठीक है भैया, लेकिन हमरे बुआ ना आई। अरे ठीक है, कौनो बात ना है, ना ही तो कौनो दिक्कत थोड़ी। और बताओ, का हाल? ठीक है, लेकिन हम तोका पहचाने ना है। गाँव में हम और रहित। तो काज नहीं भैया, हमरे बुआ आई है तब आयो, ठीक है? तोहार जाइत है। सुनो ई, तोहार बुआ हुई ना? हाँ, बुआ हुआ, काहे? अच्छा, अच्छा, कौनो दिक्कत ना है। तुसे एक ठो बात कहबे रे। हमसे कौन बात कहबो, जान ना पहचान। जान पहचान ना, अभी बताओ, तू हमसे ना बताए, हम तोहार नाव जान गए। कैसे जान गए? वह तो हम तुसे बतावे आए। क्या बताए से? खदेरुआ, खदेरुआ जानत हो, खदेरुआ का? हाँ, हाँ, जानित है, उनका विकासो नाम है ना? हाँ। हाँ, जानित है। बहुत हरामी है। का भवा, हरामी तो हइये है, देखई में लागत है। तोहरे बारे में बहुत कुछ गवा रहा, कहत रहा, ठीक है? ऐसे चार पांच जने बैठा रहे, कहत रहा कि मंथरा काकी हियाँ, तोहर बुआ काकी लागत है। हाँ, हाँ, हाँ। तो कहे मंथरा काकी हियाँ एक ठो बहुत डेंजर आइटम आई है। अच्छा। हाँ, कहत रहा कि गयन है, हमें पानी पियाइन है गिलास में भर के, ओकरे बाद यहाँ हाथे पे हाथ धइ के बैठा रहन। अच्छा। हमार मामला सेट होइ गवा। हाँ, तो एक दिन उन्हें पकड़ लउते भैया, यह देखन है, यही से चार ठो धइ दिवन है। बहुत हरामी है, ओकरे सामने निकरा ओकरा ना करो बहरे, ठीक है? अरे हमें कवन जरूरी है, वो हमरे घर आया रहा, हमू हमरे बुआ बतुआवा जात रहा। हाँ। तो हमें देखई में वो लागे कि छिनरा है। हाँ। लेकिन तो हम का करी, बुआ रही तो हम कुछ कहू नहीं पान, और बस कुछ कहे वहे नहीं है। एक दो चक्कर वो मारा गवा है यही मैटर मा। अच्छा। हाँ, तो थोड़ा सतर्क रहा वैसे, ठीक है? ठीक है भैया, हम 2-4-10 दिन के लिए आए, ओकरे बाद चली जाब अपने घरे, हम यहाँ रही के नहीं है। तो अपने बुआ से हमें बताओ कि हाँ बाबूलाल आए रहा, अब देखो बताओ थी हमरे बारे में कि हम कौन मेर आदमी हन भाई, हमार उल्टा सीधा दिमाग ना रहत है भाई। अरे यही मेर चाही भैया। हाँ। हाँ। और बढ़िया है ना? कि वो जहिया चला आई है ना, ओना बिना मारे छोड़ब ना, इहो जान। हाँ तो सही है, बिल्कुल बिंदास मारो, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, जाइत। ठीक है, जाओ। इतना हरामी हिन का बतावे, हम चली जाब, ज्यादा दिन रुकबे नहीं करब ही। हो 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 हो। हे भौजाई। तोर भौजाई लागित है? ओहो, क्या लंगिया होता बताई, साइड हो जाओ ना, कौनो आए ठोक ठाक दी। ई बताओ, जब तू नवा नवा आयु रहा, हाँ। तब तोका हम काकी कहना, तब तू का कह रहा कि हम्मै काकी ना कहा, हम तोहरे उमरिया क हन, तो भौजाई कह दियन भाई, कौन दिक्कत? अच्छा, कमवा का है, का बताओ, काम बताओ। है, बताई दी? गुस्सा बत ना? नहीं, बताओ। वो जौन तोहरे जेठानी उनके हियाँ, मंथरा काकी हियाँ बिटिया ना आया ही, खुशबू नाव है ना? भाई, नौवा जान पाएन हम। के बतावा है नमवा? खदेरुआ बहुत हरामी है सार, वह बताइस। सुनो। का? गुस्सा हो ना तो बताई। बताओ, गुस्सा कौन बात है? वके कौनो में नंबर लाग दे देती। दहिजरी पतोह तो एकदम छिनार है। मने हमार भतीजिन लाग कोई नंबर लाग दे दी। अरे तो का होई गवा? का होई गवा? कौनो दिक्कत थोड़ी है, लाग दे दियो। बाकी तोहार काम खतम रही, ठीक है? तू हमें नंबर दे दियो, हम अपने हिसाब से बतवा लेबे। एकदम छिनारे है। ना लेबो? गाँव में बिटिया आई जात ही तो यही मेर कई करत है। तो ना लेबो? नहीं। तो अपने नंबरवा दे दियो। रुको दहिजरी पतोह, तुम्हें का नंबरवा देत है, रुको, ये नंबर लिया है, आवा ये। का हो गयो हो खदेरू भाई? अरे यार, हँसी लागत है तोर चेहरवा देख के। का है, हमरे चेहरे में कुछ लागवा है का हो? ते तो कहा रहिस कि पिपहिरी के दुल्हनी का हम सेट कर ले गए। हाँ, तो का भई गवा? अरे, उनके घरा गए ना, बोल ले भाई, बहुत बुरा गरियावत रही तो का। कहत रही कि आई जाए तो जुतवा और चप्पलवा निकाल के मारी फटफाट, फटफाट। मजा आई गया भाई। का भाई रे? अरे बतइबे? मंथरा काकी है जौन बिटिया आई। हाँ, तब का भाव का तो हम सेटे कैले गेन धीरे धीरे। तो आए तो मेरे बतिया। का भा? तो का कहत रही भाई साहब? अरे, ऐसे थोड़ी कह सकते। कही तू दहिजरी पूत बहुत छिनारा है, वो काम कहियो चप्पल से मारा। ओहो, भौजाई वाला बात हम तुमका बताए दिए नहीं से तू फायदा उठावत हो, आए? तू वहाँ से ना पत्ता काटा चाहत हो। पत्ता नहीं काटा चाहित है भाई, तू का जवन बुरा बुरा गारी गरियाई सी ले लगावा भाई सवा, ये कुल कार रही, बड़ा मजा आवत रहा भाई। उनका ही मजाल? हाँ। तो ये बात पुछावे के पड़ी तुमका। अरे बिल्कुल पुछाए देवा। चलो पुछाओ हमें। यही लागे, यही लागे उठो। हाँ, चलो। अब बर्दाश्त ना है तनका। चलो। चलो। बुआ हो। हाँ। चलो अपन खेतवा घुमाए लाओ। चलो, चलो घुमाए लाए थे। आओ, आओ, पुछाए थे, आओ। अच्छा, ई बताओ खुशबू, वह दिन इन्हें गरियायो कि ना गरियायो? गरियायन। तो तू काहे गरियायो भाई? तू हम माल और आइटम का बोले रहे हो? देख लियो काकी, हाथ ना उठाई थे बिटिया पर जाती ना, नहीं तो जूता से बात करी इनसे हम। इनका ना, गरम तब बेटा बोले हो कुछ, तब कहा थे। तू चाचू फूट अरे, फड़ाका उलट जाबो अब। हाँ, दिमाग खराब है तू काम का कहने रे हरामखोर? ये नहीं बताए ना कि तू का तो इनके बताए से ना तो कुछ कह लेबे। कह ले, लरिया काहे बोलत है? फोड़ दे भे लकड़िया मुँह में यहाँ। हाँ। काकी बहुत होत है। हाँ, हाँ, ये माल कहत रहे। बतावा। और काहे नहीं बोला सब? दिमाग खराब है। ए बहिनी, ए, ये कहूँ नहीं क्या दहिजरी पतोह, तोहार नंबर मांग रहे हो। यो? हाँ, वो मांग यही लायक। यही करत। यही करत। यही करत। यही करत। ए खदेरू। यही करत। यही करत। अब रह गया। जाओ दादा, बुआ तोहरे गाँव में छिनरा बहुत ही, हम चली जाब, रुकब नहीं। तुमसे कहा ना, बिना सबका घरे बलइबे ना करबे, वही ना आवे। नीक, बड़ा नीक ही। देखे में नीक देखात रहे, हम का जानी कि इतना ए, हम बताए रहन कि अकेले ना घूमा करें, गाँव में बहुत छिनरा है। चलो खेत देखाए लाई। तो अब नहीं जाब बुआ, चलो हमें भेज दियो घरे चली। चलो तब, अब ना हाले दिया जी ने सबका, इहन नहीं देख घरे।